आहा, ई कौन ससुर है रे? अरे, ऐसे की तैसे। आज तो दिवाली है भैया, कहूँ चली यार, तबाही उबाही मचा दी। आज कहूँ गोलक व्यवस्था करे के पड़ी। कौन दागिस ससुर? कान फाड़ डारिस हमार, बाप रे बाप। रुक जाओ, सुन तो नहीं होइगा। बहुत तेज दगत है, मजा आएगा। लायन 10,000 रुपये गोला बगल दादा है। का करत हो? का गोला दागित है? ससुरऊ नहीं के मारे कान के हमार पर्दा फाड़ डारियो। ई का पुट्टे पुट्टे दागत है रे? अरे तो मने बुरा ना मानो, दीपावली है। बुरा ना मानो, होली सुनेन है ससुर, दीपावली क्या कहत है बे? मारे बिल्कुल साफ कइ दिया है। हिया लाओ गोला, हिया लाओ। ई कतने लायो रहा? 10,000 का है। 10,000 का है? हाँ, 10,000 का है। मारे बब्बे तहर कनवा थोई है, ई 10,000 के है। अरे तो चूतिया समझा हो तू? और जोरा बोरा में घर में रखे हन। और घर रखे हो? हाँ। तो एका हम दे दे, हमें दागे के तो इज्जत नाही। नाही? हाँ। ई कनवा के पर्दवा। अरे बब्बे, कहाँ से भागे, भाग, भागे, भाग जा। ढकेलू हमार गोला छोड़ लीनी, अब अपने पप्पा बताई थे, मरबो की नहीं, हाँ। ए, भाग्यो ना, यही तो हम सोची कि ऐसे रोज रोज इतना कहाँ छितरान जाते, इधर आओ, इधर आओ। इतना चिल्हर, हाय रे बाप। क्या करे खिया रहा था भैया? ढकेलू यार था ना लड़के ढकेलू के रे हैं। ये बताओ कि अपहर क्या कह रहा कि जाओ घूमो? हैं? चलो कान पकड़ो, उठो बैठो, अपहर ना आयो अब दोबारा। इतना मोरंग ले क्या मंगवाए है? ये मुसुक्की ना काढ़ो। कह दो अब ना आइबे। अब यहाँ का ना छितराए। बोइब ना, अब किनारे ना आए एक्को जने। हाँ, अब एका सही करो। का बताए, भाग गए ससुरे, ये एक ना ही रुके। साले आए का फैलाई दिहिन, वका जौन है मंगाए ना तीन टाली बालू एका। और मारिन साफ कह दिहिन, मोरंग कहाँ से मंगायन हम, एक एक रुपया जोड़ जोड़ लाए ना कि घर बनवाए। इनकी ऐसी तैसी मारू, ढकेलू के लड़के बताए गए हैं। अब मिले ढकेलू उनके बाप, तब उनका हम बताई। अरे कवन धरिया दादा, मोटरसाइकिलिया तो ना दगेगा हमार। ए, का हुआ? ये है हरामी लवंडे, ये देखो गोला दाग चला के। हम कही दादा ही दगेगा हो तब मोटरसाइकिलिया हमार। कवन हुआ छे देखात ना है कौनो। ढकेलुआ तो ना हो, मिल जाए ढकेलू तब बताई। एक तो वह हमें परेशान है, उनके लड़के ये का जौन है हमरे परेशान करे है घर भर, घर भर मिलके करो परेशान, मिलो तब तू बताई हम। अरे वो 11,000 दिहा है सार, तो हम 12,000 दी थे, ते चल हमरे सथवा। तब ते हेरे रो मनई, कै मनई है? हाँ? नाही तो का भवा चार मनई हुआ के रहे। हाँ, तब नाही, नाही, लई चलबे काहे ना? उन्हों के तैयार करो, पैसवा हम दीत है। कितना मांगत है? बस 2,000 मांगी नी। अच्छा, और तू? नाही, नाही, तुका हम 3,000 देबे, ऐसे ज्यादा ना देते भैया। हाँ, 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 ठीक है, और का तब, हाँ? हाँ? अरे दादा रे, मार डारी से तो कौन हुआ रे? हाँ? ये सारे लड़के परेशान करे हैं, लागत है ये ढकेलू के लड़का हो और कोई ना हुआ। बताओ ले हाल, अतना हरामी लड़के हैं। अरे यह लियो, हमार मोबाइलियो फोड़वाए डारिन। अब देखो, ये इतना हरामी लड़के। अब बताओ, कहाँ हम मनई तैयार करत रहे, बैठा। कहाँ बड़बड़ात हो? अरे बड़बड़ाइत कहाँ, बैठा बा, तो देखो तो मुड़वे दागी चला गा गोला। अब हम मनई तैयार करत रहन, 12 ठू रहे। मोबाइल में मनई तैयार करत हो? तो बतुआत रहन, बैठा आवा पिछवे दाग दी। का तो मनई तैयार करत हैं, वहन को भी मनई तैयार होते हैं। तो बतुआबे तब तो तैयार करबे कि हमरे लगा बैठा है, तैयार कर लिया बे। बात करे तो मनई तैयार हो जाते हैं। तैयार हो जाते हैं, कहीं मनई चाही तू का। अरे यार, दो तीन लड़के चाही, हम हो कहीं हम। लड़के तो हियाँ जीव आजिज करे हैं, लड़के न का करबो, मनई बोलो जवान, लड़के ना है। कथा तैयार होत है मोबाइलिया से। मोबाइलिया से बतुआ के तब तैयार होत है, ऐसे चल थोड़ी। लेबर बता, हाँ। लेबर मंगाते तो कथा मनई। मनई भाई, लेबर चाहे मनई। तब। ए यार, तब्बे तो तू मनई लेबर करत हो। का भाई, ये अरे मुड़वे दाग देखो, कहाँ रहे हो तू अब? अरे, उ सब ढकेलुआ करामात हो, वहाँ कई लड़के हम्मे परेशान करे हैं यार। तब करा का जा यार? अरे तू रुको, हम उनका जतन बनाई थन, परेशान ना हियाँ रहो, कहूँ जायो ना। ठीक, ठीक, ठीक। हम आई। ठीक, ठीक। अरे दादा। हाँ। ई का ले आयो? अरे, यहका मंगाए चाइना से, और उनका बिल्कुल उड़ाए तब्बे दम लेब, उनके कहानी हम खतम कर देब ढकेलू के। तो आज ढकेलू कामे होइ जाई। अरे, आज उनके काम लगाई देखे भाई, इतना नाहीं परेशान करत हैं। सब वे गाँव भर के परेशान करे यार, दीपावली में उनका उड़ाई देब, ले आएन बम हम उनका, बगैर मार दिया छोड़ब ना। तो देखो है कहाँ? अब चलो हियरो बताइए, का उत पकड़ो यार। अरे का कहाँ से मंगवाए भैया, का पकड़वाए लो, अकेले मारे डारत हो। अरे चाइना से आवा है यार, चाइना। पकड़वाए लियो। रुको, हम लड़ाओ बताई, हम लाई चला दूंगा। पकड़े रहे पिछवा से बस। हाँ, चलो। एक चीज ऐसे हम सब कहाँ जाई था? भुलाई गयो? अरे भुलाए नाहीं गए यार। ये बताओ ढकेलुआ कहाँ मिली? वह लेटा है, वह देखो। हाँ, वह देखो, यहाँ ला, हम ला, हम ला। वह देखो, देखो, देखो। सोवत है, घर्र घर्र बोलत है। और आइगा मजा आवे का ऊपर धई दियो। चलो, चलो। उनका उड़ाई दो, बताई, आतंक खतम होय, बहुत आतंक करे है ये गाँव में हम। ये गाँव के होय आतंक खतम, रखो, रखो, रखो। आराम से, आराम से, आराम से। लगाओ, जल्दी लगाओ। ये ससुरो अपना तो गिराई, अरे हमको गिराई दादा। आहा, ई कौन ससुर हो रे? अरे, ऐसे की तैसी मारे, मार डारी। ये।